अरे जल्दी बनावा दुलहिन, केतना टाइम लगावत हो बनावे में? ये हमरे सबके पेटे में चूहा कूदत बा। कहो जिज्जी। अरे तो बहिनी, भूख मारी चूहा कूदत बा। अरे बतावल बहिनी, हम कबो अपने नैहरे चूल्हा पे खाना बनौबे नाई किहा, और यहाँ हमसे सब चूल्हा पे खाना बनवावत हैं। जाए दे, खाली खिरिये बनावे के बा, जल्दी से बनाए के सबके खियाए दे। लेकिन बहिनी, हमरे एक बात नाई समझ में आवत है, यहाँ के रिवाज का हो? हमरे यहाँ तो हमार भौजी जब आए रहिन, हमार माई 11 दिन उन्हें चूल्हा छुआए रही, और यहाँ हम काले ही आए, आजे चूल्हा छुआए दिहिन। अरे बहिनी, न तो चूल्हा के पूजा पाठ करवाए, न कुछ, सीधा हमसे खिरिये बनवावत हैं। अरे जाए दे बहिनी, कौनो बात नाई, कमवा तो वैसे हमें करे में बहुत अच्छा लागत है, चाहे आज करी चाहे काल करी, कमवा तो हमही करे के पड़े। जल्दी से खिरिया बन जाते तो हम काजू किशमिश डाल के सबके दे देत खातेन। हे दुलहिन, केतना समय लगावत हो खिरिया बनावे में? कबो बनाए उनाए नाई हो का? ऐसन कौनो बात नाई बा जीजी, ई बात हो ना कि हम अपने नैहरवा में हीटर पे या गैस पे बनावत रहे और हम चूल्हा कबो बनाए नाई है। हे दुलहिन, उ तोहार नैहर रहा, तू केथा बनावत रहो, हमसे ओसे नाई मतलब बा। ई तोहार सासुर हउवे, जौन हमरे बा उही तोहे बनावे के पड़े। ऐ जानू दुलहिन, यहाँ चार ठे गोरू बछरू बाहेन, तो गोबर करत हन तो उही के ऊपर ही बनत है, तो ऊपरिये पे न बनावे के पड़े। अतना दिन से हम सब यही बनाए हैं, अब तू आई हो, अब तोहू के ही कुल करे के पड़े, बनावे के पड़े। हे दुलहिन, एके चुलिया काहे खाली छोड़े हो? इहू कुछ दे देहो तू चुरत रहत। तू तो खाली खिरिये बनावे के कहे रहू ना, एक मारे हम खिरिये भर बनावत है। अरे तो बहिनी, एके चुलिया कुछ और धई देहो तू बनत रहत है, ऐसे चूल खाली नाय रखे के। अच्छा छोड़ा, जाए दे, कौनो बात नाय दुलहिन, अबे नई नई हो ना, जब रहे लगबू कुल सीख जाबू। अरे बहिनी, तू तो अतने में परेशान होई गयू, जब हम सब दुलहिन बलहिन आए रहे, घरे ला बहरे ला कुल काम करवाए जात रहा, काहे कि यहाँ घरे के रीति रिवाज है हुए। जब कौनो दुलहिन आवत हन तो पूरे घरे काम काज करे के पड़त है, तो एकर माने हमहू कुल कमवा करे के पड़े? अई हाँ बहिनी, करे के पड़बे करे, लेकिन हाँ तोहे बहरे काम ना करे के पड़े, खाली घरवे करे के पड़े। अई दुलहिन, शुक्र मनावा कि बूढ़ा बाहिन नाई, तोहरे आवे से पहले टेंगना होई गइन, नाई घरे ला बहरे ला तोहे स्कूल खटवाए मरतिन। जल्दी से खिरिया बनाए ले और चला, अबे ऊपरी पाथे की रसम बाकी बा। ई ऊपरी पाथे के कवन रसम होत है दीदी? अरे दुलहिन, अबे गोबरे पाथे भरे के रसम नाय बाकी बा, अबे झाड़ू पोछा करे के रसम बाकी बा, कपड़ा धोवे के बाकी बा, अबे कुल रसम बाकिये बा। जल्दी से खे निपटाबू कमवा, तब त दूसर का करबू। जब एक्के लेके ही झूलत रहबू त कैसे आगे करबू? का सिखाए तोहर माई भेजे हईन, हमरे त कुछ समझे में नहीं आवत बा। ई शुक्र मनावा कि तू छोट हो, हमने आई के तोहे छाया छोपे रही थे, दौड़ दौड़ आई के सहूर सिखाई थे, ऐसे करो वैसे करो बताई थे। इहे अगर बूढ़ा होतिन ना, तो उसे कुल अकेले काम करवौतिन और केहू चूल्हा के लगे हिरकहू न देतिन और तानो मारतिन कि का सीख के आई हो। यही के मारी कहा थे कि जल्दी से खीर वाला रसम पूरा कर, अबे और आगे कुल बाकी बा है, तो जल्दी जल्दी बनावा, हम वहाँ आवत है। ए जीजी, हमें तो यकीने नाई होत बा हो, जब से नईकी दुलहनिया आई तू इतना बदल गयो कि हमरो हिस्सा कमवा तू अकेले कहीं ना हो। हम कवन काम के है बहिनी? अरे जीजी, ये तो देखा थे, इतना गोइठा रहा तू कुल अकेले पाथ ले गयो, बुलौबो नाई क्यों? अरे भक्ते रे ललकी, हम थोड़े जाते इतना काम करे। अरे कुल नईकी दुलहनिया से करवाए है। अहि रे मोरे मैया रे दादा, अरे कहो बड़की जीजी, अतना कुल ऊपरी अकेले नईकी दुलहनिया से पथवाऊ है? अरे ललका, अबे तू हमें जनतू नाय, ओके हम रसम का नाम दे के कुल ऊपरी पथवाए है कि गोबर पाथे वाला रसम हो। हाँ? गजब जीजी, मान गए तोहरे दिमाग के। रसम का नाम दे दे, पूरा घरे काम करवाए लू नईकी दुलहनी से। अरे ललका, ये बार ना है, हम उसे यो कहे है कि कपड़ा पछारे के रसम बा है, जाए के देख सकत हो, वे कपड़ा कछारत हुए। हे बड़की जीजी, तू अतना उसे काम करवावत हो कि हमें लागत दुए दिन में पगलाई जाए। अरे पगलाई दे तू न बहिनी, अतना दिन से हम सबे काम धंधा करत करत पगलाई गए, अब वो आई ही नो पगलाई। अरे करे ललकी, तोके नैहरे वैहरे ना जाए के बा का? अगर जाए के होई तो चली जो, घर में काम करे वाली त आए बा, कौनो टेंशन फिकिर नाई करे बा। और अगर नाई जाए के बा तो तोहे एक काम करे के पड़े, बाजारे जाए के सब्जी लिया के घर में तोहे धरे के बा। काहे कि उ नई नवेली दुलहिन हुए, ओके तबे बहरे निकालब न, और बाकी त घर के कमवा करबे करे। सब्जी लियावे में कौन बड़ी बात बा जीजी, उ तो घूमत टहरत हम चली जाओ, लेके चली आओ। तो चल ललकी चल, देखा जाए उ रसमवा पूरा किहेस कि नहीं। अरे जीजी, ज्यादा ताक झांक मत करे, नहीं हमार से होशियारी और चतुराई पकड़ ले। हमें तो लागत बा रसम का नाम दे दे, ई सब हमें घरे कुल काम करवावत हैं। ए बतावल बहिनी, ई कुल कवन रसम हो? हमार भौजाई आई रही तो हमार माई कुल नाई करवाए रही। गोबर पाथे के अलग रसम, कपड़ा धोए के अलग रसम, झाड़ू पोछा करे के अलग रसम, गोबरे से पूरा घर लिपवावे के अलग रसम। ई कैसन रसम हो बहिनी? हमरे समझे में नहीं आवत बा। अरे बहिनी, आज तक हम ऐसन रसम अपने जिंदगी में कभो देखबे नहीं के। इतना कुल काम करत करत तो हम एकदम थक गए। एक बटुआ खीर बनाए रहे, सब जनी खा लेत गएन, हमें केहू पूछबो नाई करे कि हाँ खाबू कि ना खाबू। दोनों जेठनिया इहो नाई सोचिन कि अरे नई नई आए बा, का कुल इकट्ठे करवाई। अरे बहिनी, हम तो सोचत ही अपने नैहरवा चली जाई, इतना कुल काम करत करत अकेले हम बीमार हो जाबे। हमार मनसेधू आवे तब उनसे चली कुल बात बताई। ए दीदी, बजरिया से सब्जिया लिया के ओकरे लगा धई देहे है, अब बैठ के आपन बनाए। अब त हमें सबे के एकदम आरामे आराम बा। अतना दिन बहुत देवरान बन के रहे, अब हमहू जेठान बन गए। अरे ललकी अम्मा, कहे वाली कौन बात बा रे? अतना दिन देवरान रहे, अब जेठान। जेठान बन गए तही, हमने दोनों मिल जेठान बन गए। अब हमार सबे के आराम करे के दिन आइ गए, अब ओकर खटे के दिन आइ गए। ऐ जानत हो जीजी, हम तो कबो सपनो नाहीं सोचे रहे कि इतनी सीधी देवरान हमें मिले। हमेशा खाली इहे डेरात रही कहीं लड़ाका देवरान न मिल जाए, लेकिन इतनी गुनागर, इतनी सहूरगुर बा कि ओकरे गोड़वा धोनवो हम सब नाहीं है। अरे ललकी, ते आलतू फालतू बकवास करत है तो हमें नीक नाहीं लागत। उ करतबी निकली बा कि हम ओके गुण सहूर सिखाई दिया। रसम का नाम दे दे ओके कुल गुण सहूर सिखाई दिया। इहे कुल कमवा करत करत ओकर आदत पड़ गया। एक समय आए ना कुल कमवा अकेले ही कहीं ना आए, हमें सब कुछ न करे के पड़े, हम सब आराम करब, खाली आराम ही आराम रहे हमें सब के। हाँ? यही से कही जात है, नई पतोहू के ना थोड़ा दबाई के रखे चाहे, थोड़ा ढिलाई देबू ना तो कपारे पे चढ़िए। का भौजी, दुनो जनी यहाँ बैठत गई हऊ और वहाँ हमरे मेहरारू से खूब खटवावत हऊ? तोहरे मेहरारू से काम करवावत है तो तोहे खटब नजर आवता, और हम सब इतना दिन का बैठ के खात है। हम बैठ के खाए वाली बात नाहीं करत है, हम ई कहत है कि अबे उ नई नई हो तो दुनो जनी मिल करवाई लेतू तो का हो जाते? काहे मिलजुल के कैले हो? नाई आवत जौन कुछ हम सब सिखाउब ओके। हाँ, बूढ़ऊ तो नाई बहिन कि बूढ़ा सिखाई, अब बाही हमही सब सिखाओ। अरे ओकर काम करे के मन बा, सीखे के बा है, उ तो कुछ नाई कहत है, तो तू का करे आए ओकरे ओर से बोले? दुई दिन भा ओके अब आए बनवत खियावत बा है, तो तोहे पिराई लगी। और हम सब इतना दिन से बनवत खियावत रहे, तो एको दाई नाई कहे कि हाँ भौजी काहे बनवत खियावत हो। अब हंस मेहरारू ज्यादा सपोर्ट मत करे, नाई तोहरे कपरवा पे चढ़ के नाचे। हम सब जौन करत है ना करे दे, तू बीच में मत बोला। भौजाई हरी इतना दिन से काम धाम करत रही तब नाई बोला है, और दुई दिन से तोहर मेहरारू करत त आया है बोले। तोहर बियाहवा काहे कराए हम सब कि ताकि एक घर में दुल्हन आ जाए, खाना पीना बनवे रची, हमहू सब आराम करी। हम तोहे सबे के आराम करे बिना नाय मना करत है, हम ई कहत है दुनो जनी थोड़ थोड़ हथवा बटवाए दे तू तो जल्दी होइ जाते। बहुत कुछ होइ जाए हो, बहुत कुछ। जब तोहे कमवा करे बिन मना करत है तो ओकरे मन में डर खत्म ही होइ जाए। अरे हम तो सोचे रहे हमार मेहरारू आए बस सब जनी मिलजुल के काम करबू, लेकिन तू सभी ओके अकेले कुल काम करे दे दू। अरे तो घरे में छोट हो तो कमवा करे ना, हमहू सबे कबो छोट रहे तो काम धाम करत रहे। अरे बहिनी ऐसे चले तब तो हमरे सबके बीच में झगड़ा लगवाई देबा तू, हमने तो उन्हें बहिन मानी थे। झगड़ा हम नाय लगवावत है, झगड़ा तू सब लगवावत हो, काहे कि घरा के कुल कमवा अकेले उहे करे तो झगड़ा लगे ना। अगर इतने तोहार मेहरारू पिरात ना तो तू अपन अलग बनवा खा, हम सब अपन अलग बनाई खा लेबे। ई कवन बात बा भौजी, नई पतोहू आए बा तो उसे काम धाम मिलजुल के करावे चाहे, जब हम कुछ बोलत है तो कहत हो अपन अलगे बनवा खा। का हो, हम तोहसे कहे है ना कि जाके बैठ के आराम करे, तू ये झाड़ू लगावत हो? तो का करी, जब कुल कमवा हमही करे के बा, त यही लागे कहीं ना आवत है। झाड़ू लगावे के रसम बा, उहो कहीं ना आवत है। आज देखी त कौन कौन रसम बा, कुल कहीं ना आओ। तू कुल कमवा करत हो ना, यही से हमार दुनो भौजइया तोसे करवावत हईन। नाहीं तो उनका सबके मजाल नाहीं रहा कि तोसे काम करवाए लें। चला उठा, अब तैयार होवा, ले चली तोरे नैहरे पहुँचाई आई। 2-3 महीना नैहरे रहबू ना, तो भौजाई लोग का अक्कल ठिकाने आई जाए। अरे, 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 तोहे नैहरे जाए के कहे से? हम तो जाए बिना नाहीं परमिशन देहे। ई इनकरे नैहरे के रसम हो कि 2 दिन दुलहिन रह के फिर नैहरे आए, 3 महीना नैहरे रहे तब फिर आए। हे देवर जी, हम तो आज तक ऐसन रसम देखबे न के ना सुनबे के है कि 2 दिन दुलहिन ससुरे रहे फिर नैहरे रहे। काहे, जब गोबर पथवावे के रसम होत ह, चूल्हा बासन करवावे के रसम होत ह, कपड़ा धोवे के रसम होत ह, त नैहरे जाए के रसम काहे न होए? अरे रे मोरे मैया रे दादा, अगर ई नैहरवा चली जाए त कुल कमवा हमही करे के पड़े। ए देवर जी, बिने पंडित से साइत निकलवाए कैसे हम जाए देई हो? पंडित अइहीं साइत निकाल देही तब जइहीं। दुनो जनी जब अतना कुल कमवा हमरे मेहररुआ से करवाऊ ह, तब पंडित से पूछे रहू? अरे देवर जी, तोहू एकदम बुद्धुए बुद्धुए रह गए। एम्मा का पंडित से पूछे जाई हो? ई घरे के रसम हउए, देवरानी जेठानी में जवन होत हउए रसम।